no, no. कहाँ गऊ? बहरे निकरा। आवा। ए। का है? आय। एक गिलास पानी दे तो, हमरा जरूरत है, हम थक गए हैं। तू अपन रह नहीं सकत है, या कमाई, हमहू काम करत है। अरे काहे इतना हर के खिलाफ हो जात हो? कुछ गलत बोले का? एक गिलास पानी दे, हम थक गए एकदम, अरे आज हरारत है सोई जी। हमहू काम धाम कर थक गई, हमरो गोड़ हाथ पिरा गया। जा अपन कप पानी ले ले और बनाई खाई ले, हम देबो ना, समझत ना। अरे तोहार गोड़ हाथ पिरात बा, हम रच के दवाई जौन लिया रहे दे दे, ओका खाई ली, पानी उनी दे दे, पी के तोहार गोड़वा हम मीज देब, लेकिन हमार रच के मजबूरी समझा, रच के हमका द पनिया और खाना वाना बना के दे। हम बनाई खा ली है, जा तू अपन ले बनवा, हम ना देबे पानी से। अरे काहे इतना तू, सुना पहले, हे हियाँ आवा, हियाँ आवा, पहले सुन ले। का है या? अपन जा बनाई खाई ले, हम बनाई खाई लिए है। हम ना बनाई देबे, जा। अरे कैसे बोलत यार? हम केवल रच के पानी, दाना, तोसी दवाई, खाना मांगत ही, इतनी तू हमरे आकाश में उड़ी जात यार। हाँ? जैसे कि यह धरती पे तोहई एक यहाँ कौनो के पूरा गांव भरे में कौनो मेहरारू नहीं है। अरे रच के मांग लिए तुम गुनाह कइ दिए। ठीक है, घबरा जी, जौने दिन हम ना रहब ना, वह दिन तोहरे समझ में आए। मेहरारू के तब तक पंखा जामा रहत है, जब तक ओकर भतार कमाई के खियावत है। और जौने दिन एक एक पैसा बड़े तबाह हुई ना, तब समझ में आए। घबरा जी, जल्दी ही उ दिन आए। न भोगू, न रोऊ, न फलनवा का कहे रहा, समझ में आ जाए। अच्छा। हम कमाई खाई लेबै, मार बीत जाए, इतना धमकी चमकी जिन दिया, समझा? जा, चला जा, जा, जा। झीन टपाक डम डम। कहीं का पेड़ पर। इतना टाइम। ए, ए बिट्टी, क्या हुआ? ए बिट्टी, क्या हुआ? का है चिल्ला? खपड़ोई खाई ले तो सोए नहीं देता, कब चिल्ला रहा है? अरे, उनके खाना पानी बनाए दे, 8 बजे को हम कमवा कब जावे? का करी 8 बजे? तब बने खाई लेता हूँ। ये चिल्ला रहा, सोए नहीं देते। आज 6-7 दिन से हम कुछ खाए पिए नहीं, तो ओकर कुछ तो शर्म लिया जाओ चाहे। आ जाए भाई, जा, हम सो जा। हम भाड़े में चला जात है। जौने दिन भाड़े में चला जात ना, वही समझ में आ जाए, आटा, दाल, चावल, नून, लकड़ी के सब भाव मालूम पड़ जाए। तू जाता है सकती है, हम लोग जा रहा था। सोए नहीं देता, मार मूड भी आई जाए। अरे रेस्क्यू की बिट्टी के अम्मा बनाए दे खाना, काहे बरे हमरा बहुत जोर भूख लगी, हम मर जावे, हमर खाना बनाए दे। मर जा, जा बने खा, मर जा। जा मर जा। हम रेस्क्यू घूम के आवा थे बनाए दे। हम ना बनाए, हम तो सोए। ना बनाओ। ना। घबरा। घबरा, ये समझ में आ गया। इनका दही ना देव, मने खिलाई, मने खाए के नहीं जाए, हम का सोवन दे, तू करे आए, मने दे में जा, सो तो मार के मने खा नहीं खा नहीं। अरे हे बिट्टी के अम्मा, हे बिट्टी के अम्मा, हे। का है? अरे बनाई तो काहे बरे हमका मारे बरे देख लिए यार। आपन बनाई खाई के जा, मरिया को रोटी चाटत है। तो फिर आज के बाद हमार मरे मुँह देखबो करबू, यो हाँ, जा। तोरे से मरे बहुत देखी, तू जी छोड़ता हमार। मरा मौका देखबू, तू हो न देखबू। हाँ, जा। तोरे किस्मत में है ही नहीं। जा दे। हाँ, जा, हम ना देखी पा। भाई, आज 6-6, 7-7 दिन से खाना खाए नहीं है, पानी ना पिया जाता है। अब आज के बाद लौट के नहीं आऊंगा। खाई ले, भूख लगी बा। ए? अरे बहिन, कुर्सी लाई, कुर्सी बैठा था। अरे, बड़ा आज आदर व्यवहार करत हऊ। और? और का खाई जात नहीं, हमरे संझा खा रहा, फिर सुबेरे भूख लग गई, फिर दोपहरे। बस करत का है? अब फिर भूख लग गई, जात नहीं खाए। करत का है? बस चारों टाइम खाते खाऊ। वो कैसे बाटे? 6 दिन आज उनका खाए होई गए, तू तो सुबह खाता हऊ, दोपहर खाता हऊ, फिर 4 बजे खाता हऊ, फिर शाम के खाता हऊ। बहिन, कैसे तोहका पता होई गए? हमका पता है, सब शरीरिये बतावत बा हम आए हूँ, तोहन ज्यादा नहीं जानत हऊ। आ ओकर बेटहना के सब शरीर बतावत है, हम झूठ के नाय कहते ना, हमरे लगे गा रहन बतावे, समझू कि नाय? आज 6-6 दिन, 7-7 दिन खाए होई, ओकर मन मरा बा लड़किया के, आ तू आपन खाए के चारों टाइम आ बैठी हऊ, ई जवन खात यहू न चारों टाइम, ये केकरे बदौली से? अरे बहिन, गुस्सा लग जात, कहि देइत है, का करी? कैसे गुस्सा लग जात? ऐसे गुस्सा लग के चाहे अपने मनई परानी बरे, हाँ? ई जवन लगाए बाटू ने, ई सब रंग चुंग के पहिन ओढ़ के बैठी हऊ, त ई चूल्हा बर्तन करे, दुआर मुहार बहारे, गोरू करे से ना पूरा हो। हे बहिन, ओकर कंडीशन ना जानतू कैसन बाटइ है, बहुत गरजरहा बाटइ। गरजरहा बा? हाँ। चला ठीक है, हर मनसेधू गरजरहा रहत। समझू, जेकरे ना यहाँ उनसे जाके पूछा तू। चार मेहरारू हमरे लगे बैठत उठत हईं, हमसे पहिले के ना आई हऊ, हमसे पीछे आऊ है। हमरे लगे 10 मेहरारू बैठत हईं, जेकरे जेकरे मनसेधू ना आइन, वो सब हमसे रोवत ही, हमसे पूछा कैसे उनकर दिन बीतत है, तो ओकर सब बताउब हम। समझू, जौन ई रंग चुंग के मंगियम सेनुरो नुरो डाल के बैठी है, केकरे बदौलियत बैठी है, ई चारों टाइम ये चढ़त हऊ है। ई गोरू बछरू चूल्हा बासन किहे नहीं पूरा होत है, ओनही कमैया से चारों टाइम ये लोकावत हऊ, समझू कि नहीं तू? गुस्सा में बोल देत बहिन। गुस्सा में बोलत हऊ तू, आ? आज 5-5, 6-6 दिना ओकर लड़के खाए भवा बाटइ है, हमरे सबके आगे के पैदा भवा देखत ही बुढ़ान जात बाटे तोहरे सहूर से। खा लेत गयो है, आ भैया मोरे बैठी यहाँ आराम से। ई कौनो तरीका है तोहर? सुधर जा अब, सुधर जा, अब टाइम है। ठीक है बहिन, अब न कहबै कुछ। ना कहबू ने? ना। जानू, सुधर जा भैया हो। ए चाची, ए चाची, चाचा गए हैं गड़हिया में मरे। हाँ, गड़हिया में, अरे मोर भैया जात है। जा, सुधर जा भला, अबे तू सुधर जा, तू तो बड़ा नीके रहन है। दिन के हेरान साँझ के लौट जाओ तो का हेरान नाई कहा जात। बेचारा आज कई के रोज खाए होई गवा बा, बतावा। आज इनके समझ में आवत बा जात यहाँ।